देखत है जलवा हमार, जौने एरिया में चलबा, वही एरिया में जलवा बा। का बात है? और का समझत है? ए, जहाँ कहा वहाँ तोहई बताई। अच्छा। तब का, जवन सामान ले चाह, तवन सामान देवाई राजू। सामान देबे? बिना पैसा के। एक काम करता महाराज। हाँ। यही दुकनिया पे चलता, हमका कुछ देवाई देता, सेब ओब जौन है, लड़कियन बिना लेता। चला, जवन लेके बोलाई ले। आवा, आवा। का हो दुकानदार? का चाहे भैया? अरे यार, 1 किलो सेब दे देता, 1 दर्जन केला दे देता है। भैया भाई, तनी बढ़िया बढ़िया दे दे। सेब के दाम जानत है ना? अरे का भाव बा? सब्जिया से बढ़ के राजू देखत है। 200 रुपये किलो बा। दे 1 किलो। अब बताइ दे ना, तोहरे के नाईं ढेर गिराहक आवत है, मच मच करत है। इनके यहाँ सब्जी फल जितना होत है ना, कुछ ताजा हरदम मिलत है। नहीं, समनवा देखाते हो अच्छा बा। बहुत बढ़िया दुकानदार है और बहुत उचित रेट से देते हैं। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। हमरे गाँव की बड़ी फेमस दुकान है। ले ले। हाँ। अब का चाहे? नहीं, नहीं, केला 1 दर्जन दे दे। 1 दर्जन हो जाए ना? हाँ। सेब तो बड़ा एक नंबर भैया। हाँ, सेब तो अच्छा है। आसाम वाला हो। टूट फूट जाए ना। नहीं, जम्मू कश्मीर वाला लागत है। ईरान से आई है? ला, ला। पक्का। ला, केला ला। अरे भैया, वाह। हो गया? हो गया, चलो, चलो। भैया। चलो। चलो। ए, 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 यहाँ, यहाँ, यहाँ। का भैया, यहाँ, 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 दोनों जने आओ यहाँ। का भा? पैसवा के दे? ए, तू जानत ना है हमें? जानत ना है मतलब? तुम्हें समझत ना है? के है? के है भाई? ए, बड़का नेता है ये एरिया के। अरे, तोहरे नेतागिरी से नाहीं चलत हमार दुकनिया, जाने, ई पैसा से चलत है। जब वहाँ देई त माल वाले के पैसा, त माल ले आई थे। चलो, पैसा जल्दी करा। अरे राजू, ये एरिया के, पूरे एरिया के नेता है। अरे यार, तोहार दिमाग खराब है, नेतागिरी से नाहीं चलत दुकनिया, ई पैसा से चलत है जवन बा, जाने। तो ये राजू, इतनी लंबी चौड़ी तू फेंकत है, तो ओका फ्री में देवा, जब यहाँ बेइज्जती करवावता खड़ा होइके, द पैसा राजू, चला। चला जाइए। अरे, ना समझत, हमरे पास यार सुधारन है नहीं। अरे, ए भैया, हाँ। ए दुकानदार, रुका, रुका, ए, जाए के सुना, हम बतावत है। पैसा दे यार, चला, कि झिक झिक न करा। अरे, अब पैसा तुम्हारे पास कैश ना आई फिर। मोबाइल से करा ना। मोबाइल में यार नेट ना चलता। ए भैया, एका नीचे वाला है, हम दबावत है पैसा, ना दे। नहीं, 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 फिर हूँ। अरे भाई, मोबाइल में नेट ना चलता, ऐसा गाना सुना। ए भैया, हाँ। लिख ले हिसबवा, हम काल दई दे। तो काल ना आओ, फिर नेतागिरी करत है। ए राजू, ये एरिया छोड़ के चला जा, घनसोली में रही थे ना। अब तू नाहीं समझ पावत है, तोहार सब परिवार हमें जानत है, तोहार भाई लोग देखे, इतना बेइज्जती भाई कई दिया, जानत है, भौकाल बहुत बनाए है नेतागिरी के। तो दुनिया हमें जानत है, रच के हिसाब हम देख रहे, काल आओ दई देब ने। ए देखा, हमें तोरे ऊपर विश्वास ना आवे जाने। का हो, तू का कहत है? कहो राजू, बड़ा बेकार मनई है, का झिकझिक के है, पैसा ना है, तो लेके धोखा बतावा ना। झिकझिक करत हन भाई, हाँ। फल वल रखा, हमें फलवा कुछ कम जमा तो महंगा देता वहाँ ने। कहो राजू, तोहार दिमाग खराब बा का? का भा? अरे राजू, हमार रोज के दुकान हमरे गाँव पे है नो, उनका हम जानत ना है, रोज इनके यहाँ ताजा फल हम लइ जात है, एक नंबर के फल इनके यहाँ मिलत है और उचित रेट लगावत है। कहूँ एक तो पैसा आज हमसे अनर्गल ना लेहन और तू हमका कानून बतावता, नेतागिरी देखावता, पैसा जेबा में 1 रुपया बा ना और लंबी चौड़ी फेंकता यहाँ से वहाँ तक, बदनाम करता हमरे गाँव वाले के। और तक दुकान दुकान था, एरिया में जितना बाटे हमरे गाँव देश वाले सब वहीं केस लेत हैं। जा ए भैया, तू लेके जा, जा, जा ना, तो जा। का हम पैसा देते भैया, हाँ, ना? हाँ, ठीक बा, ठीक बा, हाँ, तू जा। तो पैसा व्यवहार बना लेकिन इनके संग छोड़ दे, हमें बड़ा कम दिखा ऑनलाइन मारते भैया, आप हाँ, जाने? ठीक है, ठीक है। जा भैया, जौन कुछ हो मार दे। हाँ, चला यार, तोहरे यहाँ ये मार दे, हाँ, ये मार दे। हाँ, ये मार दे। हाँ। चला। 250 रुपया ये मार दे, 250। मार देते भैया, मार दे, मार दे, मार दे। जने अइहैं, यहाँ दुकाने पे धाक जमइहैं, कहिहैं नेता है। अरे ससुर, अरे नेता से दुकान चलत हमार कि पैसा दे जावे तब दुकान चले। जवन बा, जवन सुधारन धरे, घुरे सब गणी सब कुल जने भाग जावे, नेतागिरी चला जाए तो हर काम से।